जिज्जी, कुछ और चाहिए, ले आई? हमका कुछ ना चाहिए, अपनी नंदन से पूछ लियो, हमार पेट भरिगा। नंदन से का पूछी? नंदन का लिए खोई तो खुदे बकुल लिया है, हम ना पूछबे छबे नंदन से। अरे पूछ लेवे, खाना खवावा जात तो भरपेट खवावा जात, चाहे अपन हुआ चाहे दुश्मन हुआ। खाना तो दे दिन, पानी को दई पानी, घुघुट्टा है उनका बतावे परत हर एक बात। चली आई अपने नैहरे से बिना सहूर सीखे। एक बात बताई नंदन लोग, एक बात बताई, अच्छी तरीके से बोला को, भौजैवन से बोला करो, और ज्यादा ऐंठा बराबर ना करो। जब देत ना एक थरिया परसी परसी, वहाँ न देबे, जौन भर भर थरिया चार चार बार खातू है, समझ गई? अपने ससुर में जा, भर भर थरिया खाओ जाए, पानी दे है। अबे देखो पानी दे तो घुघुट्टा ही खातू ना, अबे देखो दे पानी, अपने आप खाओ, लेके पी लियो जाए। अरे शकुंतला दीदी, रहे दिया, अम्मा होती तो भला होश खबर लियती इनके। अब्बे बोले से कौनो फायदा नहीं ना, बजती हो ना इन नानी हुन से। इन नानी होरी पढ़ के आई, ट्रेनिंग करके आई है लड़ाई झगड़े का। हाँ, तुम ज्यादा सूधी हो ना, तुम ज्यादा सूधी हो, जन अपनी सास से न पटे, न नंद से पटे। अच्छा ठीक है, चुपा रहो, अब लड़ाई ना शुरू कर दिया खाए के बेरी। पानी दे दिया इनका, दुई जन इनका पानी दई माई फुट। ई अंग्रेजा बोले लागी, आहा, पानी दई माई फुट। हमार झिनकुआ के दुल्हन डोली, डोली बहुरिया सब सिखाई से हमका, डोली बहुरिया, अंग्रेजी। अब का तुम्हारी तो ना? हाँ, वही डोली बहुरिया कलाकारी वही करती रही, पहनती रही आधी जींस फटही। आ अंग्रेजी, वह आली ना पंचन का है। हमार डोली बहुरिया आवे वाली है, हमार डोली बहुरिया, वही का ट्रेनिंग पूरी होई गए। फिर देखाई तुमका पंचन का जलवा अपन। पाँव के धवना नहीं तुम पंचे वही की, पाँव के धवना। हाँ, अइया माइकन से तो अपन अपन पाँव धोई है, इनके पाँव धो पहले, तसला ले ले, दौड़ा जल्दी पानी वानी लेके। अरे रहे दिया शकुंतला दीदी, ले लियो जाए पानी, अब पी लियो जाए। हमार पंचन का नसीबे खराब है, अम्मा चली गई का जानी कहाँ, अम्मा होती तो ठीक रहता है। दाली बनाई नहीं, न छौंका लाग, न नून, न मिर्चा, का जानी कसा खाना बनावत जाती। का जानी हमार बेटौना कहाँ चला गवा, का ढूंढी सबेरे से मिलता ही नहीं, तो वहू को पकड़ के खवाई दई, के होशा नहीं रहता है। अहिया ऐसी नानी भौजाई लोग हैं कि हमारे बेटवा उनका ध्यान नहीं देती, हमारा लड़का पुरखा कहाँ खवाई दई अपने भांजन का। वो देखो नंद लोग, हमका अपने लड़कन का तो फुर्सत नहीं रहत कलुआ का पिंकी वह उनका खवावे का, हम इनके लड़कन का बलाए बलाए खवाबे ज्यादा, अतना टीएम हमारे पास है। खाने खा रही शकुंतलिया बच्ची? हाँ, खाना खा रहे ना, बहुत अच्छे से खाना मान सम्मान से खवावा जा रहा हमका पंचन का। तुम्हारी बहुरिया लोग बहुत अच्छे से खाना खवाई रही हमका पंचन का, मान सम्मान प्यार दुलार दई के। ये तो बहुत अच्छी बात है, देखा तुमका भौजैया कतना मुहाती है। का बनाई तीनियो? दाली भात बनाई जाना। हाँ, दाली भात वह बनाई अम्मा। खाइयो, खा लियो, बड़े प्यार से पूछी है, बड़े प्यार से खवाई दिया है तुमका। उर्दे के दाली है का बनाई नी? हाँ, उर्दे के दाली है। हम अपनी खातिन उर्दे के बनवाइन, शकुंतला दीदी अरहरी के दाल बनवाइन, उनका उर्दे के पसंद नहीं ना, तो अरहरी के बनवाइन है, अरहरी के खाई रही। जय जनी है, जय मेरे के दाल चाही इनका पंचन का। अब देखो जनी उबे नहीं भाई गुठला बच्ची, वही आई है तो ये अलग से कानून करी है। खा लियो शकुंतला बच्ची, देखो तुम्हारे मन पसंद के दाली बनी, खा लियो भरपेट, खा लियो। भरपेट तो खाइन रहे ना अम्मा, भरपेट। तुम्हारी बहुरिया बतने से पेट भर देती है, बतने से, तो खाना से कहाँ ठूस लई, और हो जाए, और खाना। और हो जाए, अरे खाई लियो, और खाइयो, तबहिन तो मोटई हो, तबहिन मोटई हो। देखो हमारे यहाँ एक मोटकी पतोहिया, वही तो ना हमारी एक बिटिया हो जाए, मोटकी बिटिया। बनाई लिए बूढ़ा मोटकी बिटिया, मोटकी बिटिया बढ़न चाव बनाई है। नैहरे में परी रहे, फ्री का माल मिले, फ्री का बनावा मिले, हाथ पर न डोलावे पड़े, मोटकी बिटिया बनाई है वही का मोटकी बिटिया। हमार बच्चा अब की मोटी होई के जाए हियां से, खूब खाए रहा, खूब मोटी होई के जाए, जौन कहा जौन रोज बना करे तुम्हारे पच्छे खातिन, खूब मोटाए मोटाए जाए, जौन तो सास कहे कि देखो नैहरे में कतनी सेवा हुआ था, अब तुम्हारे पंचन के दुल्हा कहे कि देखो भौजी वे लोग कतना सेवा करती हैं, पाहुन देख के खुश हो जाए, खूब शरीर बना के जाओ हाथी से, हाथी से। अरे अम्मा, तुम्हारी बहुरिया हाथी शरीर बनावे दिए तब ना, इनके पंचन के मारे हाथी हस का, इनके पंचन के मारे मिर्ची हस बन जा, मैं मिर्ची हस। चार दिन का होली करे, तब न होली करब दूलम है। होली करब दूलम, तुम्हारे पंचन के करमन से होली करब दूलम है। इतना कहू परेशान नहीं कीन जात, जौन बन जाए जौन खा लीन जात, नहीं उनकी खातिर अलग दाल बनाओ, उनकी खातिर अलग दाली बनाओ। हाँ, अबे गुठला बच्चे आई हैं, तबे भी अलग फरमाइश झड़ी है। उन्हन का ई दुई दाली पसंद नहीं, कहीं उनका चना का दाल बनाओ, उनका चना का दाल बहुत पसंद है, फेवरेट है उनके, फेवरेट। हैजन के जाए, हम पंचे ते ही मरी जाए थे नंद लोगन के सेवा करत करत। ला, हमको निकाल दिया, ला छुटका, ला निकालो, करू किंचा खाई ले हमहू। ना निकरवा लियो, करू किंचा खाई लियो, नहीं तो वहाँ न पइहो, बे खत्म हो जाई, सब बैठी नहीं जनी खाए, टठिया भरी भरी के सब खत्म कर दिया तो तुम रह जाइहो। का कहे बच्ची, का कहे? अनी हम बैठी टठिया भर भर के खाए खातिर तो खाने खत्म हो जाए। बस करो बच्ची, बस करे, तई दई को डेराओ, दई को डेरा तई। अरे चुपा रहा तुम, पंचायत कर रहा, ना भय लगत, ला करू किंचा ले आओ, खाई ले। कही दीस वही, कही दीस वही। माँ चिढ़े के कौन बात है माँ? जब कहा करो ना, सीधा सीधा कहा करो, डायरेक्ट डायरेक्ट कहा करो, इनडायरेक्ट ना कहा करो। देखो अम्मा, फोन आवत गुठला के यार। कहाँ है फोन? ला फोन बात करी गुठला बच्ची से, ला अपनी बिटिया से बात कर ले छोटकइवा से, वही का कमी बहुत महसूस होत हमका रोज। अरे मोआ गुठला बच्ची, मोआ बिटिया, दीदी नहीं अम्मा बोली था। अम्मा बता बिटिया बता, कहाँ है, ठीक ठाक है सब? अरे अम्मा, हम आई तो घरे होली करे, नहरवा पइया आए गए ना। अब बनवारी भैया हुआँ तो भेज दियो, बैग है, पाँच ठैया लड़िका है, तो जौन है कि कसा का लइके आई, यक्का पर से उतारे ना बहिनी, यक्का पर से। अरे मो बच्चा आवत का गुठली बिटिया, आवत? अरे मो बच्चा आई जा, आ जा। बनवारी तो नहीं ना है, बनवारी वा देखा कहूँ पठाए दे, सुखा उखा कहीं तो ले आई जाए, ठीक है, आई जा। लियो बहिनी, ई दू जनी का आका मरही, वो आए के फाटी परिहैं बहिनी। लियो, अब बताओ भाई, जूका जहमती, हमहू पंचे खसा के लई का होली करे। अब का होई बहिनी, एक तो ऐसन मरन रही, उनकी खातिर अरहरे के दाल बनाओ, उनकी खातिर उर्दे के दाल बनाओ, और तीसर की जनी आ रही, उन्हन के कमी रही बहिनी। लियो, होई गई होली बहिनी, होई गई हमारे पंचन के होली। हाँ बहिनी, हमार छोटकइवा बिटिया आवत। अभी ना बहिनी बिटियन के त्योहार नीके नहीं लागत है बहिनी। अब तिनी के जुजुड़ाम। चलो भली है, अबे तक का कचरी जाती रही भौजइवे लोग, अब आई मजा असली। देखा भौजी लोग, हम आई गए ना। देखो होली करे आ गए, हम कहन हमारी भौजी लोग नाती हुई है कि हमारी गुठला बच्ची नहीं आई, तो हम कहन चली होली करी आई चले। ओनात रहबे बहन बिटिया, ओनात रहे ना कि हमई दोनों बिटिया है, तीसरी कईवा नहीं आई है। बहुत ओनाइत रहन बिटिया, बहुत याद आवत रही। आमो बच्चा बैठा हुआ है। अरे चलो, अरे ला छोटका मंझिला भरिया पानी वानी ला, मुंह बगाड़िया का बैठी हो, माछी घुस जाई है। लेके आओ पानी वानी। आओ बच्चा, सब निकी तरह सब घर में है, सब ससुरे वाले सब ठीक है, सास वास ठीक है, पाहुन ठीक है? अरे आई अम्मा, पाहुन आहुन सब ठीक है, हाल चाल पूछे बाद में ही है। अब लाओ पानी वानी दिया हुआ है। शकुंतला दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी गुठला नमस्ते। खाना खा ले तो बतलाई तुमसे बहिनी, खाना खाए बैठन भर रहा है। लोले लाल की नानी हो रही, हलवाई के बिटिया लो आगा, जल्दी लइके पानी आओ। मुंह बगारिया बैठी है। अवी मोटका ना भैंसिया, वो अब तक वही खाने ली ली रही खाने। देखे नहीं कि माँ बिटिया आ गए, तो नहीं कि पानी पत्ता लइके आवे हैं, हमें बिटिया ग्वाड़ वाड़ धोआवे हैं। अरे अम्मा, वही हाथ ग्वाड़ अब सब धोई है सब। तनिक कर्रिया धरव, कर्रिया। माई नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे सुनती नहीं ना, ओनाती नहीं ना, एक्को की एक्को हमार बात। उठ के जल्दी से पानी लइके आवे कि बस मुंह बगारे बैठी है। वो गोट्टा ही का नासी हुआ है। का भगवती माई उठ के लइ जा बहिना, नहीं सुनाई पड़ा। हाँ, गुठला बच्ची सब ठीक है, निकी तरह रही हो। देखो पानी लइके आई थे, ग्वाड़ा वाड़ा धोवाई थे, देखो बे लइके आई थे। वही हम सोचे लागे ना कि अबे तो त्योहारी होली गई नहीं ना, आ गुठला बच्ची आई गई, या तो बहुत नीक करिन गुठला बच्ची। अरे हम कहेन कि भौजी त्योहारी सेवारी बनवारी भैया लइके जइहें, ब्यार होइ जइहें, हम चली अपन सुनेन शकुंतला दीदी होरी आई हैं, हम मझलई जनी आई, त हम कहेन कि हमहू चली अपन साथे मिली रही लई चलन लोगन के साथे, नहीं तो फिर कहाँ रहे के मिली, होली होली होइ जइहें, सब जनी चली जइहें अपने अपने घर का। तो ए खातिर हम कहेन सास से अम्मा से, अपने सास से कि हम जाई थे, आ त्योहारी वारी जब आऊ करी आई आवाई तब। का बड़कई भौजी, अरे खाए लियो जल्दी से, हाथ वाथ धो, आ भेंट भवाई कर लिए जाए, और का डब्बा से मुंह बगारे है। आई तो बहिनी, आई था।